अरे राम हो, अरे राम, इतना जून होई कि अब्बे हमार भौजी ओजी देख लेइहैं, कहिहैं बहिनी कहाँ इतना जून लगाऊ है। और जवन हंसिया दई देहे रहिन भौजी कि ओसे एक बरसीन नाय कटत रही, एक बरसीन, ए कुल बरसिनिया उखर उखर जाए, हंसिवे न चोख फोख रहा तंचो। कौनो कौनो विधा से काटत काटत इतना बरसीन काट पाए, हंसिया फंसिया वहीं फेंक फाक देहे, केथुओ में हंसिया नाय बा। लेकिन हमार भौजी ओजी जवन है, तंचो ना एक्को बतिया मनतीन, अब्बे जैसे कहब तैसे हम्मे घुरुक लेइहैं। हमार माई बाप मर गएन, हम्मे इनके सबके भरोसे छोड़ के चला गए। जाई, जाई जल्दी धई देई, अबहिन घरे कुल काम करे के परा होई, हम जानत हई। को भौजी ने कहे होइहैं कि लावा बर्तन उर्तन धोई लेई, बहिनी केतना देर होत बे आवे क्या। कैसे बरबरात हऊ महारानी, फोनो फाटत नाई लेहे हऊ। बरबरा बरबरा छोड़ा जिज्जी, ई पूछा ये रही इतना देर से कहाँ? अबहिन के गई हैं बरसीन काटे, 2 घंटा इनका होइ गया बरसीन काटत, ये कहाँ रही, काव करत रही इतनी जून से? पहले इनसे ई पूछा। कहाँ रहू महारानी इतनी देर से? सही छोटकी कहत ब्या, जौने हमरे सबका डर ब्या ना, तू उहे करत हऊ। ए, रही होबू केहू से गुलचर्रा उड़ावत, केहू के पटाए होबू चोरी चोरी, खेते बारी त हमरे सब जाइत नाई कि तोहका देखी रखाई पीछे पीछे। कहूँ ना रहे भौजी, कहूँ बरसिनिये काटत रहे है। भौजी जवन हंसिया दई देहे रहू है कि एक्को बरसीन नाय कटावत रहा, कुल उखर उखर जात रही है। कुल पहले काटी, जब उखर जाए ओका नोच नोच फिर धरी, तबे इतना देर लाग गए भौजी। उहे हम बरबरात की आवत रहे कि इतना देर बरसीन काटत होई गे, अब्बे हमार भौजी हमसे पूछिहैं, कवन जवाब देब? और कहूँ ना रहे भौजी, तू जवन करत हऊ ना, कुल जानत हई तू काव करत हऊ। तू लाडली ना हऊ अपने भाइन के, लाडली हऊ, लाडली होए के फायदा उठावत हऊ। सही कहत हई भौजी, सही कहत हई, कहूँ ना रहे है। तू सीधे से नाई बतावे वाली हऊ, तोका आज से नाई, बहुत पहले से जानत हई। माई बाप तो मर गएन तहार, हमरे सबके जीव के ही कलेश दई के चला गएन, कलेश। चला इनहू के पाला पलोरा। ए टंगरी उठाए उठाए जात रहन है के लियाए का होतिन अपने बिटिया का, हमरे सबके जीव के कलेश छोड़ के चला गएन। चले चारों ओरी ये हमरे सबके बदनामी करावे। ला, ला, लेबू? ला। ना मारा भौजी, सही कहत हई, हंसियवा कटावत नाई रहा है, तबे इतना देर भा है। हम जानत है तू जिज्जी के नाई डराबू, केतनो मरिहैं तू हमसे डराबू, हमसे। जब तक ना तोहका लतियाइब ना, तब तक तोहरे मुँह से सही जबान न निकरे। अरे भौजी, सही कहत हई, तोरे गोड़े गिरत हई भौजी, ना मारा, ना मारा दोनों भौजी, सही कहत हई। झूठ नाय कहत हई भौजी, हंसियवा बरसिनिया नाय कटावत रहा, इतनी जून होई के। अब हियाँ ना बैठे हमरे लगा चिपक के जानू, चला घरे कुल काम करे के बा। नहीं आवत हैं हमरे लगा सफाई दिए, बड़ी सफाई दे वाली बनी हैं। बहिन ते इतने लतियाए है, अगर आज के बाद फिर तोहार कौनो गलती देखे ना तो बांध के टांग देब, यो जान लेहो। चला आवा जल्दी, कुल काम करे के बाटे, हुआँ बैठी ना रहा सोई सियस के। आवत हई भौजी, दोनों जनी इतना मारे हो, उठी नाय पावत हई। आई भौजी, बहुत मारे हो दोनों जनी। उठत हो कभी ना तुहका उठवार लगी है, उठवार लगी हो, अबहिन और दे दो एक हाथ। अब की जब जड़ब ना, अब की उठ के खड़ी होइ जाबू, इहो जाने लिहो कि तो भले मन से ये बाटे उठ के बैठ ही जाओ। बस चल के कुल काम कइ लिहो, अगर काम ना भा घर के टाइम से ना, जब देखा तोहार कवन हाल करी थे आज। चलत हई भौजी, चलत हई, कुल काम कइ लेब भौजी, लेकिन अब हम्मे मारा ना। चला, अगर आज घर के काम ना भा, तो देखा अब्बा कैसे डंडा लेके आज तो कभी डंडे डंडे ठेकियाई थे। और हाँ, कान खोल के एक बात सुन लिहो, अगर भायन के आगे जबान उभेरू, अब अक्को आखर कहू के भौजाई हम्मे मारी हैं, तो देखा तहार कवन हाल करी थे। वही भितरिए भितरिए ना तहार जान लइ लेब जान, तो जानत हो बचे पैबू। अगर भायन का पता चला कि भौजाइन तोहरे ऊपर हाथ उठाई हैं, तोका ना मारी डारे जान से, तबे कहो। छोटकी सही कहत बे, अगर भायन के आगे तहार मुँह खुला कि भौजी ओजी हमें मारत ही, सतावत ही, तो तहार ऊ हाल होए, ऊ हाल होए ना, जौन तू जान ही नाय सकतू, इहो जान लेहू। अब की तो भायन के आगे जैसे रहा तू वैसे हंसी खुशी से रहू, भायन के पता नाय चले के चाहे कि भौजाई तोहरे ऊपर हाथ उठाई है, तोहका सतावत ही। ना बताइब भौजी, भैया वैया से कुछ ना बताइब हम। अच्छा आवा, मैं खड़ी होइके ताका ना टुकुर टुकुर जानू, अबहिन बर्तन एक्कौ नाई धोवा बाटे। हमार भौजी ओजी मनई नाय हईन भगवान, कसाई हई कसाई। काहे भगवान हमरे माई बाप का छीन लिहा, हमें छोड़ दिहा है? काहे भगवान, हमहू के अपने माई बाप के साथे छीन लेहे होते। हमें मार मार मारत हई, हमार देहिया लोहा कई देत हई। अहे महारानी, अबहिन वहीं खड़ी जिन रहो, खूँटा नाहीं गाड़ा बाटे, वहीं खड़ी हो जानू। चली आओ चुपाई मारे, नाहीं तो अब्बे फिर पवैया होत बतावा। आवत है भौजी, आवत है। हे महारानी, तनी जल्दी जल्दी हथवा बढ़ावा, अब बैठी ना रहा वहीं। अब्बे तोहरे भैया उइया जून होत बाटे ड्यूटी जाए के, आवत हैं खाना खाए, इन्हें बैठ के वहीं मनहूस के लखा। बन गे बा भौजी, कुल चीज बन गे बाटे, भैया उइया आवे खाए, कुछ बनवे के नाय बा, अब कुल बना बा। हे ये रोटी दो एक ठो और बा, ये सेक ले, ये और कुछ करे के नाय बा। सजि धना सुतली ओ बरिया, सुबेरे उठी बोलाइ, सुबेरे उठी बोलाइ। ओ सासु आज सपना एका देख्यो, सपना मन मोहक, सपना मन मोहक हो। सासु आज सपना एका देख्यो, सपना मन मोहक, सपना मन मोहक हो। हे जीजी, हे जीजी, हियाँ ओलर के गाना गावत हो? वे आवत हैं उनके सब खाना खाए। जा, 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 तू रसोईवा में जा। जा, तू काहे ना चूल्हा के लगा बैठा? जा, जा, उनका कह दे आए के बैठे खटिया पे, नाहीं तो आवत हैं उहै। अब कहिहैं हमरे बहिनिया सब जनी खाना बनवावती हैं। अरे ललकी, हम तो गाना गावे के पीछे भुलाइन गए कि उनके सबके आवे के जून भई ब्या। हे महारानी, आवा तू हे खटिया बैठा, जानू, हुआँ आवत है हम बैठब, आवत हैं तोरे भैया वैया। और तनकी हंसत रहा, ऐसे ना मुँह बनाए रहा, मनहूस यस के। खनवा बन गे मलकिन? ए, खनवा बन गे होत लावा, हमरे सबका होत ब्या देर, लावा जल्दी खनवा द्या, खाए खाए जाई। और हमरे बहिनी का खाना पानी कमी ना होए के अच्छे से ध्यान रखत जाया। एक्के हमरे नोखे के बहिन बाटे, ओका बहुत प्यार दुलार से हमरे सब पाले हई। ए बहिनी, कौनो चीज के जरूरत हो तो बोल द्या। जानू, हमरे सब जात हई, अब्बे लइके आइब, जौन तोहार खाए पिए के मन होए तौन बताई द्या कि भैया इहे खाबे। अरे बहिनी, बोल द्या, काहे बोलत ना हो? तोहार भैया ये इतने प्यार से बुलावत हैं। नाहीं भैया, कुछु ना खाए के मन कहत बा, कुछु। जवन खाए होए के मन कहत है, भौजी से कहि देइत है, भौजी लाए देत हैं दोनों भौजी। चाहे जवने छोटकी भौजी से कहि देइत है, ओनहु मंगाए देत हैं, बड़की भौजी से कहि देइत है, ओनहु मंगाए देत हैं। तोहरे सब नाय रहते भैया ना, तो भौजी ओजी बहुत ध्यान रखत हिन हमार, बहुत। जवन कहित है कुल चीज लाई देत हिन, खियावत रहत ही। तबे कहत ही भैया, कुछ खाए के मन नाय कहत बाटे। हाँ, जवन मन कहे खाए का, तवन मांग लिहो इनके सबसे, डेराऊ ना। ए, काहे डेरइहें जी? जवन उनके मन कहत है, अपन खात पियत रहत हिन, उनका कवन डर बाटे? ए, उनके दू दू ठी भौजाई नाय हइन खियावे पियावे वाली, दू दू ठी भाई हइन, भौजाई हइन। हमरे सभे जात है बहिनी, जवन भी तोहार कुछ मन कहे, जवन तोहार पहिने ओढ़े के जवन कुछ मन कहे, तवन बताऊ अपने भौजी से। अच्छा मलकिन, बतावा, टिपिनिया धरा बाटे? टिपिनिया धरे होत हमरे सब निकरी, देर होत ब्या। हाँ, हाँ, टिपिनिया धई दे है, टिपिनिया, जाना? जब भाई पूछत रहे नहीं के तो बोली नाहीं निकरत रही 1 घंटा तक का। ये मुँह पकड़ के तहार ना कोच देब, सही होई जाबो। कहे रहे हैं कि जब भाई आई हैं तो हंसी खुशी से रहो, तो मुँह बनाए बैठी रही हैं। अच्छा जात है छोटका, हम नहाई के आइत है, और खनवा लेके चला धरा भीतरा। ए महारानी, चल के पूरा कपड़वा जौन बा धोई द्या, अब बैठी ना रहा है। जाए कुल कपड़ा धोए देई, नाहीं ते अब्बे हमार भौजी ओजी फिर वो हमें मारे लगिहैं। इतना कुल खाना बनाई, कुल घर और सफवाई थे, कुल काम करी थे, लेकिन हरदम भौजी दोनों डरते मारत रहा थी। सबको कहिए भैया के आगे अपने खुश रहा। एक महीना बाद। हे जी, हमें तो बहुत कष्ट होत है बनवारी के बहिनिया के देख के। अरे देखा थे उनके दोनों भौजइये कैसे ओकरे जियरा क लगाए रहा थिन। बहु काम करा थे बेचारी, बहु काम, लेकिन दिना भी ओका मारत गरियावत रहा थी। ए, हम देखी थे, हमहू के बहुत कष्ट होत है। इतनी सीधी बहिन बिया कि उतनी सीधी केहू के बहिन होइहैं ना। लेकिन हमरे बड़का अम्मा बाबू मर गए ना, भौजाइन के राज आई गे राज। जब तक बड़का अम्मा बाबू जियत रहे ना, तब तक भौजाइन के ना हिम्मत रहा है कि एक ठी पत्ती यहर से वहर कई दें, और दोनों जने के मरत देर नाय भय, मारिन भौजइये एकदम नरक कई दे हैं बहिनिया के जियरा के। हमहू देखी थे, लेकिन का कह सकी थे, केतनो बड़ मनई होई, कुछ होई, लेकिन दूसरे के बहिन के अब जा मदद करे ना, तो मनई कहे कि का करे, हमरे घर आया है मदद करे। आजकल के जमाना उल्टे बा। हाँ जी, सही कहा थया, बहुत नरक करा थिन, बहुत नरक भौजइये। अरे, ई भगवान से मनावे कि अस भौजाई दुनिया में केहू के ना मिले। ए मलकिन, जौन बनवरिया बा, ओस ते अपने बहिन का बहुत मानत है। एक्को दाँव देखतो ना करत कि हमार मेहररुआ हमरे बहिनिया का ताड़ना करत बिया। वही कैसे जनिहे जी, उन कैसे जान पइहे, जनते है या मेहरारू क चाल। जब तक घरे रहत हैं तब तक खटिया पे बैठइहें, खटिया पे बैठइहें, हँसिहें बोलिहें, और ना ननदिया हँसे बोले ना तो का सतइहें, कहिहें हँसबू बोलबू ना तो गए के बाद तोका मारि डारब। तब तक बहुत प्यार दिखइहें, और जब चला जइहें उनके सब, तब ननदिन के जीव के लाग जात ही दोनों भौजाइन। जात हई हम, जात हई, आज हम बनवरिया से वहीं कहब। हाँ जी, हमरो मन कहत है, अगर न कहबे ना तो बहुत सील लागत बहिनिया के देख के। जात है जहाँ कमवा करत है, हमहू तो वहीं रहित है। जात है आज उनके सबसे हम खुदे कहब। अब गए हैं हमरे एक जने, अब बतइहें ना तब बड़े जने के आँखी के पर्दा खुले, तब बड़े जने जनिहें कि हमार बहिनिया काहे उदास रहत है। जैतन कि हम काम वाम कइ लेब, चला गए हैं, आई जात हैं तो ऐसे 1 घंटा बझाई लेत हैं। ए महारानी, महारानी, कहाँ हऊ? हाँ भौजी, आवत हई, यहीं बैठी हई। का कहत हऊ भौजी, का करे के बा? कहो कहे रहे कपड़वा धोवे के, तो कौन कपड़ा धोऊ, एको ना धोवा बाटे। देखत हई तो हमार साड़ी कुलही अरगनी परा बा, हमरे लड़कन के कपड़ा परा बा, खाली अपने भाई के धोई धो होई गे, वो भाईन के धोवे ताई हो। अब महारानी, हमार सड़िया कहे रहे प्रेस कई के धई दहु, अक्को साड़ी प्रेस की ओतनी जून होई गे। और हम जवैया है बिहान नैहरे, तोहसे 3 दिन से कहे रहे कि हमार पूरी साड़ी प्रेस कई के धई दहु, हम जाब नैहरे 1 घंटा ताई। लेकिन का जनी का करत रहत हू, यही घरा भरे में तहार काम नाई चुकत। ले, जब तक तू नाई पउतू ना, तब तक ठीक नाई रहतू, वही के मनई हऊ। अरे भैया, ए भैया, देखत है कैसे दोनों जनी बहिनी के अगति करे हैं। ए, तबे तो जाए टिलठुआ कहिस है, का टिलठुआ झूठे कहे? तबे कहिस है कि तोहरे सब चलाए आवत है, तब तोहरे बहिनिया के बहुत ही अगति होत है। यही के नाते आज चोरी में आए है, इनके सबका तो पता बाय ना, इनके सब तो जानते हैं कि संझा के आई हैं। बहिनी देखा, देखा थोड़ी देर काव करत जात ही। बताओ तो कि हमार कपड़ा कब धोए के डरबी? अरे भौजी, हमार परवा छोड़ दे, बहुत पिरात बा भौजी, बहुत मारे हौ, अखिया वखिया हमार फूट गए भौजी, बहुत पिरात बा बरवा, अब्बे धोई देब भौजी, हमार बरवा छोड़ दे। ना जानत रहे भौजी, तोहरा कपड़वा धोवे के बा, हम भैया वाला धोई देहे, तो आए बर्तन माजे लागे। जैसे खाना खाए बैठे तैसे बड़की भौजी आई, खाना छोड़ ली, उन्हों मारी हम्मे। छोटकी, आए तो इनका छोड़े जिन, हमार कपड़ा ना एको प्रेस की ना तोर कपड़ा धोई, ये मनबढ़ होई जात ही, मनबढ़ दिनों के दिन, आज छोड़े जिन। छोटकी, आज तो छोड़े जिन, बस बात यही बा। नहीं चलो, वही पंखो में लटकाई दे जाए, मर जाए, मर जाए, जो का जमात खत्म होई जाए। ये जब तक जीहे, हमरे सबका भूज नहीं है। ए अब्बे मर जइहें तो इनके जौन भइवे हैं, भइवन के लाडली नाई हैं, अब्बे यहियों उनके सब पूछे लगिहें का भय। ए उनके सब पूछ के का करिहें, कहि देखो कि कहूँ मुँह करिया कइ के आए रही, अपन फांसी लगाई लिहीं, मर गई। बस मोटका बस, अब यौर ना, अब दोनों जने के करतूत देखत हई, हमरे दोनों जने खड़ा होए होए देखत हई। तब को कहबो कि तोहरे बहिनिया के बहुत लाड प्यार से पाले हई, ये तो सब लाड प्यार से पाले हऊ दोनों जनी, कसाई हऊ कसाई, मनई नाय हऊ। बड़े जने, तू कहाँ आई गया? हाँ, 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 तू कैसे आई गया बिना बताए? आज तो संझा के आवा थ्या, आज कैसे ही जुनिये आई गया? भइये ना, हमहू आ हई। अगर ना आइत हमरे सब ना, त तोहरे सबके करामतिया देखित ना कि हमरे बहिनिया के सथवा कवन करम करती हो। अरे भइया, भइया, बढ़िया भा दोनों जने चला आया, ना ते आज दोनों भौजी हमें मार डालती भइया, रोज ऐसे मारती रोज। कुल काम करवावत हिन भइया, अउ खाना ना खाए के देती, जैसे खाना खाए बैठब तैसे केहू ना केहू आके छोड़ लेइहें, अउ कुल काम हमहिन करीत है। तू काहे अब तक नाहीं बताऊ है? हमरे सब रोज एक दाईं पूछित है कि बहिनी तोका कौनो कष्ट होए, कौनो तकलीफ होए तो बताओ, तो कहा तू हमार भौजी ओजी बहुत मानत हिन, आज तक नाहीं कहियो मुँह खुला है। भइया, भइया, हमें दोनों जने डरवाए रहत हिन, कहत हिन अगर भाई के सामने मुँह खोल देबू तोका हम बलियाए डारब। अब तू टेंशन ना ल्या बहिनी, टेंशन ना ल्या, उनके दोनों जने के काल निचकान बा। ल्या मोटका, ल्या, रोज हमरे बहिन के मारत रहू ना, आज तहार काल निचकान बा। भौजी के ना लखा, अब तोहरो काल निचकान बा, आज दोनों जने का काल निचकान बा। अब न मारा जी, मारे हमारे अखिया फोर दिहा। अब आज से तोहरे बहिनी को कुछ न कहब, कुछ न कहब, एकदम रानी यस के राखब। हाँ जी, अब हमहू कुछ न कहब, एकदम तोहरे बहिनी के रानी यस राखब। अरे जब रहबू तब रखबू ना, जब रहबू तब, जब तोहरे सब, अरे जब रहबू तब रखबू ना, अभी लागे चलत हई पुलिस स्टेशन पहुँचाए के आइब तोहरे सबका। अरे छोड़ दे जी, छोड़ दे, अब ऐसन गलती कहियो ना करब। छोड़ दे, छोड़ दे, ना करा, उठा चला, चला जल्दी, तोहरे सबका अब चलत हई थाना कई के आइब। अब सड़त जावे थाना में, देखित के छोड़ावे जात है। छोड़ दे भैया, छोड़ दे भैया, भौजी ओजी का रहई दे, मारे के छोड़ दे भैया। थाना पहुँचाए अइबे, हम अकेले कैसे रहबे? भौजी ओजी केतनी बड़ी सजा ना दे भैया। अब बहिनी तू बोले ना बीचे में, तो हमरे सबके साथे रहबे, जहाँ रहब वहीं लइके रहब। अब दोनों जनी उठ जा, बैठे के नाय बा, चला जल्दी।